अरे आ लिया सारे सोत पर अब हुई। भैया, ओए भैया, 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 ओए, ए भैया। उठो ना, अरे। काहे, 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 काहे भैया? चश्मा का होइगा? चश्मा है रहली है भैया, यू कही रहे हैं कि जैसे गेहूं कटावे के, काटे वाला होइगा। गेहूं कटावे के? हाँ, कटावे गेहूं। तो अच्छा, गेहूं, गेहूं कटावे के। गेहूं। तो थोड़ा काम रहा मंजूर के। मंजूर के काम रहा? हाँ। तो कौन मंजूर चाही? हमरे हियाँ कहे ना मतलब, कहे ना मसाले कहाँ? अरे, इनका बिच्चे में ना लावा करो यार, बिच्चे में लिप लिप बोलत हो। तो मने हमरे हियाँ तीन क्वालिटी के आदमी हैं। तो मने क्वालिटी का कोनो पेंटिंग है, लिपि पोती सरी के लिए है का? नहीं, नहीं, ऐसा कोई बात नहीं। लाग है का? अरे यार, तुम ना उज्जल बनो ने, अबे मार देबे तो सुझाए। काहे ना मन तो बताओ, हैं? अब बहा दे तुमको साले के, हाँ, सब सुन लो, सब गेहूं तुमन कटी हो, शुद्ध शुद्ध रहो जौन है। हमारे तीन क्वालिटी के नहीं मंजूर हैं, जैसे एक बुढ़वा काटत हैं। हाँ, उनका ना काम है यार, वो सब खाली बैठ के खाली खाई, सारे काम नहीं करते कोई यार। काम दूसरा नहीं बताओ, दूसरा बताओ, दूसरा बताओ। वही एक 18 साल के लुंगाड़ा जी हैं काटे। अरे उन्होंने साले ठीक, वो सब साले जी हैं खाली बीड़ी पे सुट सुट पे थे बस। वो साले बीड़ी पिए तो बीड़ी हम पिए हैं। हाँ, तो बीड़ी तो ना, ना, तो भैया, तो उनका ना चाहिए, तो बताओ। और एक जात है कम से कम 18 साल के एकदम बिटियावे। हे, वो भाई, वो भाई, भाई, दे रे। अरे हमार हुआँ चढ़े ना जा, हुआँ बताए दिया तो का ऊपर चढ़ लिया हो। ऐसा है तुम कितना रुपया पड़ी? लेकिन पैसो तमाम मेरे के है। तुम दाम की चिंता ना करो, तुम खाली बिटिया पठाओ यार, खाली सुन लो, गेहूं कटे तो बिटिया कटे, नहीं कोई ना काटी, सब गेहूं सब पड़ा रहे, सब गेहूं सर जी, कोई दिक्कत ना है। अरे तुम उनका भेजो बा। अरे हमारी तुम ना चौड़िया उन्हें मार तुम कहाँ ना मन तो बताओ, हैं? कहाँ ना मन बात होत है दू जने से तो बिच्चे में काहे बोलत हो? इसे घुमाओ चुप्पे सामने सारा इसे रहो। हाँ, तो मने वह भेज दो बिटिया 18 साल के यार, वो सब मने जो वो कटी हैं, वो सब बहुत मेहनती समझ लो, सब काट दे हैं यार बढ़िया से। काट दे हैं? हाँ, वह काट दे हैं। अरे काट न दे हैं, तुमहू उज्जल होई जी हो, उनहू उज्जल होई जी हैं। ये का है, ये का है, ये का है? जब बताई थे बिच्चे में ना बोलो, तो काहे बिच्चे में बोलत? तुम कहाँ ना मन से यार बताओ। अरे देखी तन गोरी हाव है। अरे मूत लो है के मार मार, तुहू साले के हैं, पता नहीं कि मेरे हो। मने कब काटे क है तुम्हार गेहूं? गेहूं हमार काटे के आ जाए। आज ही काट दो, बढ़िया रहा। कई बीघा है? बीघा, 5 बीघा तो खाली खंती अपन परी हो, मतलब उनके हग्गत, हमको बातें नहीं करो। बीघा जो है, का नाम है, 88 बीघा पूरा खेतवा है। 88 बीघा है? और का? अरे यार, वे ना काट पाई हैं यार, खा जइहैं वही ती बैठ के नी। तुमका वही देखी हैं, तुम उनका देखी हो, बताओ काटे दिया हो गेहूं उनका। तब है ना गेहूं कट, अरे बात कह लो तो यार, गेहूं तब है ना कटी नहीं, बस कटे न पाई यार, वह भेज दो यार, भैया भेज दो यार, वह भेज दो यार। अरे मार चढ़े ना जाओ ऊपर, भेज दिया बे हुआ। ई का है? का है तुमका न बनी हम, तोरी, बयाना आयाना लाए हो? का? बयाना अरे पहले कट तो जाए तब लिहो बयाना। अरे तुम ना बोलो यार, बीच हाँ, में। लो, लो, लो। बयाना लाए हो? हाँ, लो, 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 पकड़ो, 3 रुपया लो। हुआँ हम का करे के, हम खाली हुआँ सबके 3 रुपया बयाना देते हैं। बयाना ही तो खाइत है, का करे के हुआँ हम का? अरे यार, इनसे कह दो, ई ना ऊपर चढ़ाई ने मार देबे इनका तो सजाए जी हैं। यार, दूर रहो, अब तुमको एक ठो का छोटा सा समोसा खिला देबे, शांत रहो यार। ना तो हम कटवाए देबे, तुम कोई चिंता ले आबे न करो, तनको हम चाहे जौन होए तुम्हार हाल में उनका मजदूर का भेजबे। तो ठीक है, तो फिर हम जाइत हैं। तो जाओ और का तुम। तो भैया नमस्कार। नमस्कार, जाओ, जाओ, जाओ। अरे। अरे भैया, ए, हाँ, हाँ। यू का है? इधर आओ, इधर। यू के मुरही ये पहना? तुम्हारे काम है नहीं? अरे नहीं, हम अरे बस। ये तुम दुइ जना वत्ती जून से का बोलत है, आए हो हियाँ नौटंकी करत हो, जाओ इथी से निन्ना काट लेते, जाओ। ए, ए, नहीं भैया, जाओ, काट दो, नहीं, नहीं। काट दो, काट दो, काट दो, काट दो। न जी हो, न जी हो। अच्छा यार, अच्छा, जी, जी, जी। जाओ, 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 ना कटोइबे, जाओ। तुम